बहुत नीक लागत है कुरकुरवा। बहुत नीक है भैया। ये कौन है कंपनी के भैया? ये? हाँ। को जाने कौन कंपनी क होय, कटोरी कंपनी क होय। लागत है कटोरी लिखा है। हाँ। हमहू पढ़े नाहीं हैं। तो वैसे हम तहरे ना समझ भैया। पढ़े नाहीं हो? तब? तो का दोसर ना दे दी सो? ना, स्कूल में ना बिता दी। हाँ। तो लौट क्या? 12 बजे तक पढ़े रहे हो? 12 बजे तक भैया। मास्टर साहब पढ़ेबे ना इतने। हाँ। बहुत नीक लागत है। अच्छा, टेस्ट बहुत है भैया। बहुत नीक लागत है। कैसा लगा आपको यहाँ? बहुत नीक है। बहुत नीक है। बहुत। ओह, ओह। चलो, हमें कुरकुरा ले दो। कहाँ कुरकुरा मिलता है भैया? वो दे। तो कौन रठिन? अरे चलो भाई। पैसवा ना है बाबू। चलो भाई। अब मांगे से दिया है वो? चलो देखो। ना दिया है तब? चलो देखो, छोड़ लाओ। छोड़ लाओ जी। अरे जबरदस्ती है भैया कौनो? अरे तब का वो मार डाले जी हो तब? ना मारे। अरे अब मारे लगे तब का करियो भैया? तब भाग लेंगे। भाग लेंगे? हाँ। और चोटाई जी हो तब दवा के करे, पैसो नहीं है 1 रुपया। ये देखो 1 रुपया जेब में नहीं है। चलो। हैं? चलो। मांगी? देखिए। भैया, कहाँ रहत हो तू लोग? हम लोग ढहने रही थे। तनी लड़का परेशान है, कुरकुरा मांगत है। कहाँ से आ गए यार भैया? हाँ, सुबह सुबह ठंडी में ना काम ना धंधा, वैसे कुरकुरे लाए भैया, खाए। मांगत है ना, ये पैसा, बहुत गरीब है लड़का। ना बे, हम ना देबे। हमरे ऊपर 1 रुपया नहीं है भैया। कोई आने कोने कंपनी के दे दी सी, बहुत नीक लागत है। कंपनी नीक है, लेकिन हम अब का बताए, लड़का मांगत है। ना तो भाई हम देबे ना, जाओ ले जाओ। पैसा ना, 1 रुपया ना, बहुत गरीब है हम लोग, 1 रुपया नहीं है। मांग के लाया है ना बे हम। अरे तू लोग अमीर आदमी भैया, जींस उन्स पहने हो, रुमाल उमाल लिए हो, हम लोग के ठंडी। छोला है एक जन के। अरे छोला, लेकिन तब तो लोग जानकार हो, अमीर आदमी, हम लोग गरीब आदमी। देखो लड़का कहाँ पावे। देखो ना हो तो दे दो, हो एक ठो दे। हैं? ना देबे। दे दो भैया एक ठो। ना देबे। बचा हो तो दे दो। बोल नहीं। ए? भैया हम ना लेबे, हम ना लेबे, हम ना लेबे। भैया, दे दो भैया, दे दो भैया। हम ना लेबे, हम ना लेबे। दे दो भैया, एक ठो दे दो भैया, हम ना देबे, हम ना एक ठो दे दो, एक ठो दे दो भैया। हम ना देबे। दे दो भैया, देख लो भैया, छोड़वा लो, हम ना देबे, ना देबे। दे दो भैया, दे दो भैया, एक ठो दे दो लड़का। मांगो भैया। अरे लड़का रोवत है भैया। हम ना जा, हम ना देबे, हम ना देबे, दे भैया, दे, दे। अरे लड़का रोवत है भैया, दे दो। बहुत गरीब है, पैसा ना है, 1 रुपया। ना देबे, हाँ। अरे एक ठो दे दो भैया। मांग लाए हैं। अरे एक ठो मगर निकाल के दे दो। चोर लागत है, लागत है 100 नंबर कॉल करे। ए भैया, फोन उन पुलिस उलिस का ना बुला भैया, ये पुलिस उलिस का ना बुला, हम लोग डेरा, बहुत गरीब आदमी हैं हम लोग। तो सीधे सीधे मांगो। तो मांगे तो है भैया। नहीं, हम ना देबे, हम ना देबे। ए भैया, हम ना देबे। तू लोग ना दे। हम ना देबे।